से हमार गाय बियान है, तब से हम यह मजे दुबराए के का करी, उहिन दिन भर परेशान रही, दिमाग खराब हो जात है। दाल चुरवा, उटी चुरवा, हे ई हा, ऊ गाय दूहा, एक त एक बाल्टी दूध देत है, 15-20 लीटर दूध देत है, हम दूहत दूहत आधा दुबराई थी। देखा या कुल हड्डी हमरे हाथे के ना लौकत रहा, हड्डी कुल लौके लग। दिमाग एकदम खराब हो जात है। चली तनी पड़ोसन ओरी देखी का होत ह। ओ हे पड़ोसन। का हो? कैसन रानी बड़े टेंशन में बैठी हो? ओइसे ये गाय बियान होई, टेंशन कुल बा। अरे कवन टेंशन बा? और तोहे खुश होए के चाही। खुश से का होए चाहे, दिन भर लुक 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 के हर बाहर ओकर दाल चुरवा हे ई हऊ, दूध है देत है मजे के, ओकर देखत हऊ जब केतना देत है? 15-20 लीटर देत है। तो तोहे दुबराइल जात हो रानी, तोहे खाए के मोटाए के चाही। चुप रहा तू, देखत हऊ हम दूहत दूहत दुबराई थे, कुल हाथे में हड्डी देखाए लाग ना देखत हऊ। केतना दूध देत बहिनी, दुबराइल जात है। मनई दूध 20 लीटर, 15 लीटर देत है, त एक एक लीटर पी पी के मोटाए के चाही, तेन दुबरात है। सबकर के बाटे है, सबकरी ओर देवे है, उनके भी ओर देहे है, उनके बहरियन अपने पछवारवा सबकरे घरा ओर देहे है। सबके घर देहे रहू, एक आध दिन रानी इनरियो ना खियाऊ। इनरी बनाए ना एक दिन, हमरे गुड़ उड़ ना रहा ना, तबे ना बनाए। मंगाए लेहे हो तू। अब बताओ, 15-20 अब लीटर गाय फजियत खुदे पारा बाटे, देखत हऊ इधर अछवानी ओकर मंगाए है, पिसुआ गाय के मंगाए है, दाल ओल मंगाए है, अब तब से उहो कहाँ से मंगाए? तार गाय पिसुआ पिए था का? अरे बहिनी, मेहरारून के लड़का होते पिसुआ पिए थे न, ओन्ने के ना भा हो, उहो तो बेटवा भा, हा? उ का पिए पिसुआ? बहिनी? मनई मेहरारून के पिसुआ देत है, तेन गइया के पिसुआ पियावत है। गजब मेहरारू हईन। अरे गजब का मेहरारून के अब लड़ी, उन्नो तो गोरुए चौआ हन, तो उन्ने के मुँह ना है बोले भी देते, ओकर का मतलब? उन्होंने के ना मन कर खाए के। चला जात है तनी, चली देखी हमरो काम धंधा होई। चला, चली, हम के बे दाल उल ठीक ठाक बा तार गइया ने? हाँ, हमार गइया। अरे, हम पूछे ना का बियान है? बेटवा भा हो। बेटवा भा हो? बछवा। चला का भल, अब यही रहत का भल, हम चली तनी कौनो काम धंधा कैले। हाँ, चल, चली। चप्पल लिया के हमरे घरा फेंक दे टूटा मारा। नगद होत त ना लिया घर के। का करी, कुछ समझ में ना आवत है। चली पड़ोसन के गाय बियाइल हो, दूध मजे के देला। चली आज मांग के लियाई, खीर पूरी बनाई का। चलत है बड़वार के बर्तन लेके चलब, साइगर के मांग के लियाई। चली का, चलते ओ दिन कहत रही ना बछवा बियाई हो। चलत है आज मांग के लियाई। चलत है। चलत है बहिनी, तनी मांग लियाई। कहत रही 15-20 लीटर देला, मांग के लियाई, तनी कुछ बनाई, साइगरे बनाई, तनी लथपथारे। पता न कहाँ गईन, दिखात ना। चली, अबेर होइ गइल, गई एक दलिया ना दे, हाली चुक जाए। मजे का अबेर होइ गए, देखत ना हम उहियार हो जाए। चुराई खाई दे, पिए, पता न कब ले चुराए कि ना। का चुरवत हऊ हो? आ? का चुरवत हऊ? दाल गाय की। दाल? दाल, हाँ? हाँ, गाय। अच्छा, अपने गइया के? हाँ। अच्छा। देखत ना हू, अबेर होइ गइल, हमके नाई दे चुर जाई। तो सबेरे नाई देल करा चूरा करे ना। सबेर दे, सबे ताजी है ना, दोनों टाइम दे। दोनों टाइम दे तू। दे देवा करा दोनों टाइम, तबे तार गइया मजे के दूधवा देत है। दोनों टाइम हाँ, पियावत। दूधवा देत है मजे। देत है? कैसे हमसे झूठ बोल दे, 15-20 लीटर देत है, 2 लीटर दूध देत है। तो हम आए हैं, हे बाल्टी लेके। का करे? दूध आने। दूध काहे दे, दूधवा दे बाल्टा लेके। कपारे हाथ धइले। का करबू दूधवा? अरे, हमरे दुई ठे ननद आल हईन, उन्ने के एक मिली के तीन ठे लड़िका, एक मिली के 25 ठे लड़िका। अरे बाप रे बाप। तो तू कहे रहो हमार गइये 15-20 लीटर दूध देला, त हम कहिए 15 लीटर वाली बाल्टी ले चली, दे देही त ओन्ने तनी खीर ऊर बनाए के खियाए दे। हमारे उतना दूध ना बाटे। तुहू रानी चली आऊ, तोहरे लाज ना लागत रहो, उतना तो बड़ा बाल्टा लेके चली आऊ। का बहिनी, आए आने कैसे नहकार देत हऊ। तोरे लाजो ना लगत का? का लाज लागे? कह दे तनी से तो हमार गइया बियाइल, तू लपस चली आऊ डोकी डोका लेके आने। और लाज शरम ना रहे। हरदम तोरे छुन्नी छाए रहला का? जा। धुआं लगत है बहिनी तोहरे में। जा तू रानी बाल्टा लेके, दूध ना हो, एक दाना 10 दाना समझा दे ना हो तब। इतनी बेर लगी हुई गई है तहर ना? इतनी बेर ला ना लग, हवा लाग रहा, ले गए हा, उन्हें नहीं है। के के दे आऊ? सरपत के माई के। गजब। जा तू रानी, अब हव ना दूध, एक बार कहि दे त कहि दे। हरदम रुरुआत रहत हुई हर बार। जा लेके कैसे मनई तू हमें कहत हू रुरुआत रहत ही बहिनी, आज तोरे घरे दूध आने चली आत। कहत हू रुरुआत हम तोरे के कबो कौनो चीज आने के रहे? अब वही दिन आ रहे तोरे घरे, तू कहे लागू, हम कहे चली के जाने देबे करे। नास के हम कहबो करे, पछतात है ये कान पकड़त है, अब कबो न कहब कौनो चीज। गजब है बहिनी, इनके घरे मांगे आए, कैसे नहिकार देत हैं। इतनी झूठी है का, हमार 15 लीटर गइया दूध देत है, पता न देत है कि ना देत। एक तो आग ना बरत, दिमाग खराब हो, तब से तू बाल्टा ले चली। गैस भराए ला, गैसे अपनावा कर दान। देबू पैसा? अरे तोरे पैसा ना है? जा यहाँ से मने। जरे बिदा झूठी, भले जरे सुलगा रहा, ऐसे इनकर दूध न दे गइया। हम जात हई अपन लेके। बतावा भला, लोटा इतना बड़ा लेके आए होती ना, आधा एक किलो के, कहा है कि इतना तो बड़ा बाल्टा लेके चली आई, इनके लाज शरम ना लागत रहा। आवा, अघवाई दे दे के। तनी झूठा कह दे, 15-20 लीटर हमार गइया देत, तो लपस चली आई। अघाई गई, चली गई वैसे। बहिनी, गए है देहेस नाय नहकार दिहेस ना। अब अन्ना कहे गए न गा होई त मार मुँह छोट के होई गन। गए दूध आने। अही हमारे घरा कौनो चीज आने न देब उन्हें अगुवाई। बड़ी बहुत कैसे देखा, ओई दिन कहाँ हमार गइया 15 लीटर दूध देला, आज गए आने कुल जर सुलुगल दूध हवे। आ नास के गए। चली बहिनी, अपन कौनो काम करी, दूध ओने तैयारी करत हई, हमार ननद लोग दूध आने गल हई, भौजी। चली।